तो रड़ुआ भाइयों के सम्मेलन में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। तो भाई, शुरू करो। चलिए, फिर हम सुनाते हैं एक नई मस्त करके। तड़कता सुनाओ। भड़कता। कुछ गरम, वाह। कुछ गरम, कुछ वाह, वाह। ठंडा पिया। अरे, गरम कहाँ है यार, तू ठंडा ही लाओ यार। अरे सुनो तो। भैया, अगर ठंडा लाए तो 2.5 भाई सौ। ठीक है, बात हमार सही सुन लो, फिर 2.5 वाला चाहे 4 वाला चाहे 5 वाला, तुमका ठीक? 2 लीटर खत्म हो? अरे तो अब यार, हम जब पीता है तो वहाँ एक बार में हम ऐसे लगाई तो हाँ, गट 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 पियत चले गए। अच्छा, तो पानी है पियत हुई, का मतलब है? नहीं। हाँ। कोल्ड ड्रिंक का जगह कहूँ कुछ दूसरे तो नहीं पिए लागे रहा। मैंने पानी है पिया था, गिड़ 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 पानी, अच्छा, वो वाला, आर वाला कि फिल्टर वाला? ए, चाहे जौन हुए, हमार शायरी सुनो। हाँ, सुना दे, सुना दे। नहीं, इधर सुनो पहले। हाँ, सुना। शायरी अलगे धरी है। हाँ। और यक्के कनफाटा में। हाँ, हाँ। अबे आँखी तिलमिला गिरी है नीचे आए खां। तिलमिला गिरी है? अरे पहले आपन दिखा दो, निकरी आ रही है। हाँ, बताए तुम भैया, शायरी सुनाओ। तो चलो हम सुना रहे हैं। सुना, सुना। कुछ गरम, कुछ ठंडा। अरे वाह, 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 भाई, मजा आ गया। फुल मजा आई। फुल मजा। कुछ गरम, कुछ ठंडा पिया करो। वाह। अगर एसएमएस करना है तो नया नया किया करो। ओहो भैया, इनकी गर्लफ्रेंड छोड़ के चली गई लिया। वाह। काहे के याद दिवावत हो? अर्ज किया। हाँ। अर्ज किया। हाँ भाई, भाई। धोखा मिला जब प्यार में। वाह, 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 वाह भाई। धोखा मिला जब प्यार में, जिंदगी उदासी सी छा गई। वाह भाई। धोखा मिला जब प्यार में, जिंदगी उदासी सी छा गई। ओहो, मजा आ गया भाई। ये बात बाद में करें। हाँ। समझे, पहले शायरिया तो सुन लिया। सुना, सुना। धोखा मिला जब प्यार में, जिंदगी उदासी सी छा गई। सोचा था, सोचा था कि प्यार करना छोड़ देंगे। आज मोहल्ले में दूसरी लौंडिया आई गई। बहुत मजा लिया तुमने। ई तो तरह के रंग बहुत मजा लिया। बहुत मजा लिया तुमने। और लौंडिया इनकी छोड़ी चली गई। विचार कर लिया। हाँ। हाँ। मजा दूसरे के नहीं लिया, बहुत लिया। देखो भाई, तुम्हारी बारी है। यार, हम अब्बे तो सुनाए ना, फिर हम सुनावे लागी। अर्ज किया, सुनिए, सुनिए। हाँ, सुनाओ भाई। होठों पर हंसी, हाँ। होठों पर हंसी और दिल में गाली है। हाँ। ओ, अभी तक साले तू मवाली का मवाली है। तुमको कैसे पता लग गया? अरे। ये सम्मेलन है, ठीक है, यहाँ पर तड़कता भड़कता और उसका जवाब तुरंत मिलता है। तुरंत। हाँ। तुरंत मिलता है। तब ठीक। इनका यहाँ तो मालूम नहीं है। चलो। चलो, सुनाओ। पूरे पूरे दी थे शायरी में। सुनाओ भैया, सुनाओ। एकदम ऐसा सुनायो, सुनाओ। अब हम सुनाए? सुनाओ। एकदम ऐसा सुनायो कि जौन दिमाग गरम है, एकदम ठंडा ही जाए। बस लियो। ले सुनाओ फिर। अरे अब्बे लियो। लियो, लियो, सुनाओ, सुनाओ। सुनो, सुनो। कि उसने भी हाथों में हाँ। बाबा बोली हो। बाबा, बाबा। आहा, आहा, तो फिर हारमोनिया न बजावे लागा हुआ। हारमोनिया कह रहा, वाह, वाह। ये नहीं है पड़ी, बजावत मने में। पर ये कहाँ बैठा हुआ? सुनो। कि उसने भी हाथों में वाह, वाह। एकदम आग लगा दे भैया। आगे सुना दी फिर। आगे सुना दे। अब मूड खराब कर दी यार। ए, सुनाओ। सुना दे यार। कि उसने भी हाथों में वाह। मेहंदी लगा रखी थी। वाह। कि उसने भी हाथों में मेहंदी लगा रखी थी। हाँ, वाह, वाह। वाह। कि उसने भी हाथों में वाह, वाह। अब मेहंदी लगा रखी थी। आहा, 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 क्या बात है। हाँ यार, मुँह कहाँ जा? यार, बेर बेर मूड खराब कर दिया। मूड खराब है, चल दी उठे, चल, मूड खराब है। उत्साहित कर रहे हैं कि जीवन सब लोग यहाँ पर लाइक, सब्सक्राइब, सब कुछ ढेर सारा दिए हैं। अरे, तो तुम्हरे कहे से हमार मूड नहीं धोए का हो, भैया लोग का पसंद आई हुआ। धोए का चार बार फेयर एंड लवली धोए का। तो हमहू देखी से देखी, तुमरे कहे पर को हमारे चैनल सब्सक्राइब कर लिए थे। देखा? हाँ, देखी थे। हाँ, देखी थे, वो कह लिए। अरे, कम से कम 10-12 पे फेस वॉश धोए हो, 10-12 पे फेयर एंड लवली से धोए हैं। फेयर एंड लवली लगाओ और जाना था, शैम्पू से लगावा है। कि हम अब सुना रहे हैं, तुम शायरी सुनो। हाँ, तुम शायरी सुनाओ, बीच में ना बोलो। कि की, की, वाह, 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 की वाह। और वाह। नहीं, चिल्ला ले। आगे, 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 आगे। अरे, शायरी अच्छी लगी, वाह। काय में अच्छा लागूंगा? अरे, ये अच्छा लगा, वाह। ये अच्छा लगा। सही है। आगे, आगे सुनाओ, जल्दी सुनाओ ना, मजा आती है। यार, तुम सब कोई वाकई में बड़े अजीब आदमी हो हुआँ। यार, दिमाग जो है एकदम ठंडा लाग है, एकदम सड़कता भड़कता सुना। अब हम ना सुनेंगे। अरे सुना, अरे भैया। अब हम मूड खराब है भाई, तुम सुनाओ। ना। ना दो। ना दो। अब मूड खराब हो गया। ना दो। मूड ना खराब हो यार, दिमाग यार, मूड बने लाग है। तब फिर कुछ अब दूसरा सुना दी। हाँ, सुना दो। पहले वाला सुना दो, मजा आ रहा है। नहीं। की वाह। की वाह, वो भूल गए। भूल गए? हाँ। और का कोनो भूले ना रखे खड़े हो क्या? अरे तो जो खपड़ी पे हमारा सवाल है, तो भूल जाबे कर हुआँ। सारी तो आपको हमारा वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और कमेंट करें और दोस्तों, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें अपने दोस्तों के साथ। और चैनल को जरूर सब्सक्राइब करें। और साथ ही साथ में दोस्तों, बेल आइकन नोटिफिकेशन को ऑल पे सेट कर दें और जो नई वीडियो बनती रहेंगी वो आपको सबसे पहले मिलती रहेंगी।